मैं तो सोचूं बहू रोटी बनाए, बहू तो किचन में व्हाट्सएप चलाए। ए मोटकी पतरकी, तोहन अपने बीतत एक ठो गाना सुनाई देते हम्मै कौनो तो नीक रहा। पहले हम सुनाइब अम्मा, पहले हम सुनाइब। हाँ, तू ही सुनाई दियो। दारू पिए दिन रात कि पियवा मिलल शराबी। छह पैंट है, छह शर्ट है, फिर भी कहता है ये बहुत थोड़ी है। कैसे मैं धोऊं इन्हें, कैसे मैं सुखाऊं इन्हें, कैसे करूं मैं प्रेस रे, कि पियवा मिलल शराबी। रहे दे, रहे दे, अब तै रहे दे, तोर वाली होइ गए। अब ललकी सुनाई, ललकी तै सुना रे। अम्मा, हम कौन सुनाई, हमरे कौनो यादे नहीं आवत है। रुको, अच्छा मोबाइलिया में देख ली तब बताई। नहीं, नहीं माई, तू रहा दियो, तोहरे दोनों जने का अब हम एक ठो सुनाइत है, बड़ी मोबाइल वाली भई हो। मोबाइल की लग गई बीमारी, हाय राम मेरी बहुओं की अकल है मारी। मैं तो सोचूं बहू रोटी बनाए, बहू तो किचन में व्हाट्सएप चलाए। रोटी जल गई सारी की सारी, हाय राम मेरे बहुओं की अकल गई मारी, हाय राम अकल गई मारी। अरे जा बुढ़िया अम्मा, हमरे लोग कब मोबाइल चलाइले? तब एक जनी का देवी जी कहत ही, रुको मोबाइल में गनवा ढूंढ ली तब सुनाइत है।